अरे गीता, आवे में इतना देर लगा दियो, आओ, आओ, बैठो, बैठो। अरे, वो थोड़ा सा ऑफिशियल काम रहा ना, तो वही कुल में टाइम लाग गए। कहो गीता, एक बात हमरे मन में बहुत खटकत है, तू ऐसे हमसे मिले उले आवा करत हो, घर वाले तोहरे जाने तो कौनो ऑब्जेक्शन लगाई तो? केउ कुछ नाहीं ऑब्जेक्शन लगाई, तू निश्चिंत रहो। हम तो ये कही थे कि रोज रोज के मिलना धुलना, अब तू अपने यहाँ बताए दो, हम अपने यहाँ, सदिये तय होइ जाए। आखिर देखो, हमरे तो सब जानत है थोर बहुत कि हाँ, हम एक लड़की चाहित है। तो हमरे यहाँ कौनो तकलीफ ना है, हमहू अपने यहाँ बताए दो तो हमरे यहाँ सब है ना, को सब बहुत अच्छे ख्याल का आदमी है हमरे घर में। और देखो रोहन, हम एक चीज चाहित है ना कि जहाँ कहूँ हमार शादी हुए, तहाँ हम पहिले से तेकरे परिवार के बारे में जाने रही, जौने से जब ब्याह हुए का जाई तो हमें वहाँ कौनो दिक्कत ना हुए। तो एहमे कौन बड़ी बात है यार, तहार घर हमार घर कहाँ कितना दूर है? आओ चलो, अपने घर में सबसे मिलाए दी तुहाँ। केहू बुरा लागे तो? केहू ना बुरा लागी। अरे यार, जैसे तोहरे घर के परिवार में हैं, वैसे हमरे यहाँ हैं। हमार तो अम्मा इतना कहेली कि लाइके ठहरा हराई जाओ, कौन दिक्कत है? जब बियाह गौन होई तो देखा जाई। तू चलो ना, तहार मन है तो चलो, सबसे मिल मिलाई लो, का करे खाए। पढ़ी लिखी है ये, आजकल नए जमाना में वैसे होत है, लड़का अपने घरे लड़की के ले बार बार जात है, लड़की के घरे लड़का जात है, अपन आवे जाए, बाद में बियाह हुआ तय हो जात है। नहीं, जैसे हमरे कहे मतलब रहा कि सबका पहिले से जान सुन लेब तो तनी ज्यादा अच्छा रही। और अगर सब तुहे ना पसंद आए तो? अरे तो शादी तुमसे करे का ना। अरे चलो, हम ऐसे मजाक करत रहन। तो ना हो फोन वोन के अपने घरे बताए दो, चलो हमरे घरे घूम लो। अरे फोन के कौन बात है, वैसे अगर घर से फोन वोन आए तो कह देब रोहन के घरे आए, केउ हमरे कुछ नहीं कही। तब चलो, हाँ, चलो तुहाँ अपने भाभी से मिलाई, अपने दीदी से मिलाई, अपने अम्मा से मिलाई। ओके तो हम चाहित है, चलो। अरे गीता, पहचानू सबका? ये मम्मी का खाली पहचानित है, बाकी भाभी और दीदी में तोहरे तो हम कंफ्यूज है, के भाभी हुआ के दीदी हुआ। अरे यार। अरे हम आपका हुए वाली जेठानी हुई, और जौन चश्मा लगाई हुए आपका ननद, और सासू माँ का तो पहचानिन गए। अच्छा। ठीक है, तो आपस में सब जने अब मिलो मिलाओ, और हम थोड़ा काम से जाइत है, बाइत है। अरे रोहन, देखो ज्यादा टाइम ना लगायो, हमें घर वापस जाए कहीं से। अरे यार, तब कहीं ही रह जाबू? जानित है, तुहें पहुँचोही तो है, पहुँचाए दे बस। ठीक है, लेकिन थोड़ा जल्दी कियो। हाँ, हाँ। तो बिटिया, कै तक कुल पढ़े वढ़े ही हो? तहार पिता उता जी काव करत हैं? पिताजी हमार बिजनेस करत हैं, बहुत बड़ा स्टील के बर्तन वाला दुकान है, यानी शॉप जेका कही जात है। हाँ, हाँ, समझित है, समझित है। और हम अभी इसमें टीचर बनन है। बहुत अच्छी फैमिली है तहार, पैसा वाले हो सब। जैसे यहाँ हमरे नाय कौनो कमी है, वैसे तोहरे नैहरे नाय कौनो कमी है, बात बरोबर है। अब यहूँ देखो, हमार बेटवा मास्टर है और बड़का बेटवा अपन शॉप चलावत है। सीमेंट, सरिया, मोरंग हमरे दुकान से ट्रक के ट्रक कुल बर जात है। अरे बड़की भाभी, ये ऐसे टुकुर टुकुर मुँहे निहरबू कि मने घर में देखो पहली पहली बार केउ नया मेहमान आए तो जाओ चाय नाश्ता कुछ तैयारी करो। खड़ी होके तू हियाँ बात पियत हियो। हाँ जाओ, ठीक है, ठीक है। आय, ये तो बड़ा गड़बड़ माजरा इनके घर का देखात है। मने एतना दबाए ही बड़की पतोहिया क। सास कहाँ कुछ तो चलाए भरे खाए। ये नंद होई के एतना शासन। और बेचारी जेठानी खड़ी होके टुकुर टुकुर ताकत रही, कहत यही निहरबू। धन दौलत के तो इनके घर में कौनो कमी ना है, लेकिन लागत है परिवार शुद्ध ना है। ई ननद जी तो शादीशुदा देखात ही। हाँ, हाँ, इनका शादी हो चुका है। ओ, काहे तब जेठानी जी का, जेठानी जी पहले से का कही, लाओ बड़ी दीदी कही उन्हें। काहे बड़ी दीदी का भेज दिया गया, थोड़ी देर रहती उन्हूँ, मिल मिला लेती, अच्छा लागत रहा। अरे अब नाई फावत है इसे। उन्हें अगर कहना दी तो डोलती ना है, उनके थोड़ा कम सूझत है। अब उनके इतना सूझे के चाही कि जब केहू आ जाए तो चाय नाश्ता दिए के चाही कि नहीं दिए के चाही। जितने कहो उतने करें, वैसे ढेर को काम नहीं। हाँ, जैसे अपने थोड़े दिमाग होए के चाही कि यहाँ आई पहली पहली मर्तबा, यही घर में कहियो पतोह बन के आई हैं, तो अभी नाई जब तक पतोहिया बन के आई तब तक जानो हमरे घरे आयो तो मेहमान है तो भाई। अब उनकी अकिल का क्या कहा है? अच्छा चला जा, कौनो बात नाई है। हम सोचे हुई है कि थोड़ी देर हमहू बातचीत करी, तो ही मम्मी जी का करे चाय वाय बनवावे लागा गए, अब हम निकली, फिर कबो दोबारा आए तो पी ले। वाह वाह, देखो रोहन भी आई है। अरे रोहन, रोहन ना कहो। अरे मम्मी, अभी कहाँ हमार शादी भा है, साथ में पढ़त लिखत रहन दोनों जने, स्टाफ का बात है, तो हमार नाम लेता हम उनके, जब शादी हो जाई तब नाई लेम नाम। अभी हमार शादी थोड़ो ना भा है उनसे। वाह देखो, अभी बीरबल का खिचड़ी, अभी देखो लुसुर लुसुर कब तक वो चाय बना के लेके आवत ही। 7 साल ब्याह भए भा, अभी फॉरवर्ड नाई भई। चलल जाए ड्राइंग रूम में, चाय नाश्ता तैयार है। मने बनी गए बीरबल का खिचड़िया। चलो ये बिटिया, चलो आगे कोठरी में, वहीं चाय पानी पी जात है, वहीं चलो पी लियो। आवा जा सब जने झट से, हम छानी थे। चलल जाए पी ली थे। बाप रे बाप, रोहन के यहाँ तो हम जौन मेर ड्रामा देखन जाए उनके घरे, बड़की पतोहिया तो सब होशे हैं। और जनी नंदी जवन तप्ता चलावत ही, उन्हें तो हम देखी थे वहीं रहत ही लागत है। धन दौलत का तो उनके घरे कौनो कमिये नाई है, तो धन दौलत लेके क्यों चाटी? परिवार जब मनई में नाई है। हम तो जब से उनका फैमिली देखेन हमरे अखिए में कौंधत है सब। ऊपर से बीरबल का खिचड़िया भए कि नाई, बीरबल का खिचड़िया भए कि नाई, मार बेचारी, हम तो देखी थे कि परेशान है कह रहा था बड़की के। अब लागत है हमें कुछ आपन दिमाग और लगावे के पड़ी। मन का लड्डू काटत ही कि पतोह मास्टराइन पाइब। ई तो कहो हम चली गए, देख लिहन के कैसा है। लाओ चुपाई मार सूती, आगे देखा जाए का होत है। अरे अम्मा, देखियो, तोहार छोटकी पतोहिया कस लागत है। भैया, पतोहिया तो लम्बर यक्का लाग। हमार तो मन कहत है भैया, बियाह हुआ झट से कई के वत्ते हुआ, नाई महटराइन लड़की ही हाथ से निकल जाई। अरे अम्मा, बहुत लंबा प्यार हमार उनका है, ऐसे थोड़ा ना कहूँ और कइ लिहैं अम्मा छोड़ के। और सुनो अम्मा, एक गलती तू बहुत बड़ा किहू है। कवन गलती? बतइबो तब तो जानब। यह गलती अम्मा कि पहली पहली बार आई तो कुछ रुपयो पैसा नाई तू हाथे धरियो। अब अपने मन में सोचत का गए होइहैं, भले नाई हमसे कहीं मुँह पर हमरे कुछ, लेकिन अड़वा तो सोचत होइहैं कि कौन मेर परिवार है, कुछ दियो बोलियो नाई किहे। अरे पहली बार आए रही तो कुछ ना कुछ रुपया पैसा पकड़ाए देक रहा तुहाँ। ई तो बात सही है, हमरे तो दिमागवे में नाई है। ऐसन करो ना अम्मा कि गीता का हम फोन करके बुलाई ली और चलो सब जने शॉपिंग कर लियो और जौन मन कहे तौन वही गीता का जौन पसंद होई खरीद के दे दियो और यही बहाना थोड़ा सब घूमी टहरी लियो साथ में। हाँ तो का भा, बुलाई लियो, चलो बर बाजार कई आवा जा साथे, वहीं जौन अच्छा लागी खरीद देबे लई लिहे। थोड़ा टहरा घूमा जाई साथे, घुला मिला जाई तो और अच्छा रही। बेटियों के मना लपकी है रिया, तो अपन परिवारो माने मोहाए लागी। तो चलो ना अम्मा, देर ना करो, हम उन्हें फोन करके बुला ली था। अरे बहिनी रीता, तू अपन झोरा झंडी ले लो, चली चलो, चलो टहर घूमी आओ। हाँ हाँ, हम तो चलबे करब। और भाभी, वहाँ से लौट के आए तो बढ़िया आलू पराठा वराठा बना के फिट रखियो। ठीक है, ठीक है। रोहन, काहे, जेठानी जी, बड़ी दीदी जी ना जइहैं? अरे अब ओनहू चली जइहैं तो घर एकदम खाली होइ जाई। एक जनी केहू क्या ही ना घर। और तो केहू हर से थका मादा सब है अइबे, तो जब ओनहू थकी रहिहैं तो नाई ठीक आई ना। एक मनैया चाही कि बनाए बनाए रहे, अपन खाए वाए सूते के रहे खाली। नहीं, दीदी चलिहैं, दीदी चला जाए, आपो रहबू तब अच्छा लागी। पूरा परिवार चलो ना, समय से वहाँ से सब आ जाई। ऐसा ना ठीक था, सब चलो, एक आदमी ना रहे। हाँ भाभी, तुहू चलो। नहीं, आप लोग जाओ, रहे दो, हमें बनाए बनाए रहा खाना पानी। नहीं दीदी जी, आप नहीं जावा जाए तो हमहू नहीं जा। अरे जैसे कहा के मतलब नहीं समझत ही, स्कूल से लड़कन का टाइम हो जाई, फिर लड़कन बच्चन संभारे के रहत है, देखे के रहत है, फिर वहाँ घर में आ जाए, मने तोहरे जेठ बड़े जने, उनका थोड़ा सा सेवा पानी, वहाँ पिताजी अकेले घरे रहिहैं, बिजनेस से उन्हों आ जाइए, तो घर में तो हुए चाहिए। वहाँ से लौट उठ के आओ तो खाना पानी बना रहा है घर में तो अच्छा रहत है। हाँ, यही सब के लिए हमहू कही थे कि आप लोग चला जाओ, कोनो दिक्कत ना है हम। अरे आप चलो, रोज रोज काम, काम कब्बो नहीं खत्म होत लेडीजन का, काम तो हमेशा लाग रहत है। चलो समय से आ जाई सब। अब गीता जब इतना कहत ही तो चली चलो भाभी। ठीक है, चली चला। ए बहिनी बिटिया, जौन जौन तुहे लेके हो तुहू अपन लई लियो, अपने मन का बढ़िया बढ़िया साड़ी वाड़ी लई लो, जौन जौन अच्छा लागे। तुहे तो इनके शोरूम का कपड़ा अच्छे लागत है। और बिटिया गीता, तुहू अपन पसंद कर लो जौन तुहे अच्छा लागे। ठीक है मम्मी जी। तो यानी मार्केट अपने बिटिया का हमार खाली करावे ला आई, जेठानी का कोनो नावे निवारा नाई है। वन्ने तो एको टोक नाई कहा थी कि तुम एक ठो कुछ ले लो। ए अम्मा, हऊ चली सेकंड वाले रूम में तो, वहाँ चलो देखी कौन कौन कपड़ा है। चलो बहिनी चलो, जहाँ अच्छा लागे तहाँ घूम टहर के ले लियो। हाँ, वह देखो सेकंड वाले कमरों कितना अच्छा अच्छा है, चलो। दीदी जी, आप यहीं रुको, हम 1 मिनट आई थे। चला सेकंड रूम से लेवे आए थे, वहीं से अब हम हो ली थे। दीदी, ये देखो, अरे बहुत प्यारा कलर है, ये पसंद करियो अपने लिए, दोनों बहुत अच्छा है। दीदी, अभी नहीं समझू, एहमे से एक साड़ी आपका, एक साड़ी हमार, और एक का कलर का एक का डिजाइन और एक का दाम का एक का क्वालिटी, ठीक है? शादी जब हमार हो जाई रोहन से, तो शादी के बाद हम वही है साड़ी पहनब, आप वही है पहनो, दोनों जन देवरानी जेठानी एक के रंग में रहा जाई। अरे तो गीता अपने लिए लियो ना। ओहो, अभी नहीं समझू, आपो के लिए लिहन, अपने लिए लिहन। जब सब अपने अपने लिए लिया था तो आप काहे बचो? लियो, अब ले चलो, संभाल के तैयार करके साड़ी रखे रहो, जब दुल्हन बन के आए तो दोनों जनी देवरानी जेठानी एक के कपड़ा में रहा जाए हमेशा, से टाइम में बहुत अच्छा लगे। अच्छा ठीक है। अरे ऊ मम्मी जी हमें लिए यहाँ तक चली आए आज। कल जब हम स्कूल से लौटत रहन तो आपके जेठानी के लड़के के बर्थडे रहा, तो अब रास्ते में आपका ससुराल पड़ता है, हुआँ सब कह दी बर्थडे है, बर्थडे है, आओ आओ आओ, पहचानत है यही कि आपका हम भौजाई बने वाली है। हाय रे दादा, तो बिटिया बा के ससुरे चली गई तू। अभी तू हमार होए वाली भाभी खाली हो, बनी नाई हो, तार उचित नाई रहा जाब। अरे तब तो उचित रहा, जब होए वाली भाभी होई अभी तो जा सकी था, जब भाभी बन जा तो थोरो ना जा बिना आने पूछे। अभी तो हम लड़की है ना, अभी तो हम स्कूल में लड़कन का पढ़ाई थे, यही कहीं कहाँ जाब। तो सुना जब पूरी बात, हुआँ जब गए ना आपके ससुराल में तो देखे ना आपके सासू माँ मा जेठानी मा खूब जमत है, और फिर उनके लड़के के बर्थडे रहा तो आपका तो जरूर जाए के रहा पहला पहला बर्थडे। अरे वो अब तू गीता ना जानती का तुम्हें बताई, हमरे यहाँ ससुरे में हमरे सासू का हमरे जेठानी का बहुत जमत है, ई नाते हम हुआँ रहते नहीं। तो यह कारण है, जब आप हुआँ रहते नहीं हो तो दोनों जनी जमाई ही और जमत है। हमें तो लागत है ना कि ऐसे ही नैहरे रहबू तो तुम्हें धन दौलत वहाँ का कुछ हिस्सा हैसियत मिलबे नहीं करी, वह तार जेठान कुल पाए जाइए। जब हुआँ रहबू तब ना सास से व्यवहार बनैबू, वो सास से व्यवहार बनाए ही और उन्हीं कुल मिल जाई। हमें लागत उन्हीं कुल लियत जात ही, तू ऐसे रह गयू। अरे वो बहुत कुल ऐसन परिवार है, हम ना जा। देखो मम्मी जी, आप समझाओ, परिवार उरवार वैसा नाहीं है, अब ये जाए ये रहे ना तो देखो, वो आपन छकाए ही, ये आपन कुल चौपट करी ही। हे बहिनी, अब तक तो कब्बो दिमगवे नाहीं लगाएन हम। सही बहिनी। तब जब इतना बगड़ गए, तब तहार आज आँख खुला हमार माई। अभी तक तू अपन दिमाग लगाए नाहीं पारू, हाँ बहिनी, ही रहो, ही रहो करत रहू। सही बात है बाऊ, हम नैहर पकड़ बैठी है, हमार सास कुल वहीं दे दी है उठा। वह तो कही था। अब यही देख लो, जौन हमार जेठानी है, देखो यहाँ कस रहा थी। हाँ, ये तो बात बच्चा तू सही कहो। और हम तो अपने पतोहिया नीक से बोलबो नाई करी था, और दुनिया भर काम ली था, तौने पर हाथी बाय। नाहीं तो हमरे तो वहाँ सास हमार बहुत अच्छी है, बहुत समझदारी चलत ही, तब्बो हम नाई रही अपने ससुरे। तब यह देखो, यह देखो, ये हई बड़ी जनी, और के सब जने तपता जनावत उनके ऊपर, तौन में रहत ही। और तुम्हें अपने वहाँ ससुराल में इतना आराम रहा, इतना अच्छा परिवार मिला रहे, तब्बो नाई रहत ही। तो चाहे तो इनहू चली अपने नैहरे, जैसे अपना चली आई। नाई बाऊ, हमार आँख खोली, सही बात है, सब जनी बुद्धि चलत ही। हमार तैयारी कर दे, हम आजे निकल जाई। और जब रोहन का ब्याह तय करे, तब हम बुलाए। अब सीधे शादी में आई। अच्छा बहिनी, ठीक है बच्चा। चलो बच्चा, ही नाते पढ़ा लिखा हो, घर में बहुत जरूरी है, बहुत नीक सीख दीवे ना। अपने नंदिये भर का ना है, वह जो टुकुर टुकुर बेडौआ डौआ देखा था, सबका कही था। अगर परिवार में सब अच्छा मिला है, तो रहे कोशिश करो। जब कौनो दिक्कत परेशानी हो, तब घर छोड़े।